बताइ दी, तोहका रहे बिना हमरे घरे जगी नाहीं ने। हम ना, हमरे अम्मा कहे बिना लिया आया जी, ना तू टिक जाए। हाँ, तो तोहरे अम्मा कहे, जा अपने अम्मा को नहीं भेज दे, जा। का होता हियाँ? सेल्फी लेत ही, और का होत बा? बस ये सेल्फी लिहू, काम धाम एक पैसा के नहीं है, मेटी ये साथ सेल्फी ले हियाँ। का हुआ, मामूना खराब बा का? अब पहली बात हमका मेटी अस जिन बोले, इतनी लंबी चौड़ी कमाई का? अरे, उ तो देखाता है, मुँह सड़ गया बा, निकुरा, सड़ गया बा, जैसे जौन आटे कौनो कीड़ा आइ के ओकर देह रहे। तोरे नजर लाग बा, इहो जान ले। तू हरदम ना कहत रहा, "ई टेढ़ भवा, ऊ टेढ़ भवा," कि तबे आ। शुक्र मनावा कि हम तोहरे साथे यही, अभी ना तोहरे नजर नहीं लागत, यह बने कि हम करिया खुदे यही, समझो कि ना? ना, नहीं, अबे तक ना, ई जौन चेहरवा है ना, ये झुर्री पड़ गया। नजर लगावे वाले हमरे गाँव में कमी ना आया है। का गाँव रद्दी है ये, पता ना कौन दिन तारीख कम्मा बियाह होइ गए गाँव में। दिन तारीख के मारा गोली, चल के बनावा बढ़िया से चाय और बढ़िया पी, समझत है कि ना, ठंडी है। बिना लगन के बियाह भवे, बिना माता गन्नौ ना बैठत। अरे हम काव कहत है, तू गन्ना हियाँ मूरी हेरे बैठी है। काव कहत बाटे? चाय बनावे के कहत रहे। ठंडी बहुत पड़त बा, हम चाय ना बना पाऊ, पहले बता देते हैं। का कर पाबू? हाँ। आग जलाए के हाथ सेक सकित बस। बस, आग जलावा, जिंदगी में आगिन जलाए है और का करबू? आगे जलाए के धमका हमरे महतारी से अलग कई दिहू, मतलब आग लगाए के, और का तू कह सकत हू? बस यही सब कह सकत हू। तू अपने महतारी से और ना देखबे, हाँ, कैसे बाटेन, कैसे ना है। फालतू ना बोलू, महतारी हमार महतारी है, तोहरे महतारी के बोली तो भाई तोहरे समझ में आए। तो हमार महतारी तोहरे महतारी की तरह ना करत, ठीक बा? अरे, होई दे, आवई दे पतोहिया तो समझ में आए, तब देखी दे, तब देखी त का बोलत ही होए। हाँ, देख लिया, ठीक बा? हाँ। हरदम भुनुन भुनुन लगाए रही है, चला जा तो जौन आवे गुड़ लाई देत ही पानी पिए के। जेकरे जौन रहे उहे तो दे, उनके गुड़ रहते, गुड़ो, देसी गुड़ ना बहुत नसीब वाले के मिलत, आजकल देसी गुड़ मिलत ना बा। अरे चला, देसी गुड़ हमरे झउआ के झउआ धरा रहत है, समझू कि नाहीं? कौन खेतों में गन्नवा लाग बा? गन्नवा पहिले लागत रहन, मतलब पहिले धरा रहत रहन, आजा बाबा के जमाने में भाई खतम होइ गया बा। हाँ, उहे हम सोचत है, 4 साल होइ गया हमार शादी भए, कतौ हमका कुछ देखा तो गुड़ दिखावे ना बा, तो कहत बाटे झउआ झउआ रखी बा। देखा भाई, ढेर दिमाग ना खराब करा, चाय चल के बनावा बस। मनई फेंकबो करत हन तो इतना दूर फेंक देत हन कि पकड़न ना आवे जाना। अरे, बहुत पकड़े वाली है। जौन बात है ना, सही न कही थे हम। अरे, ज्यादा गचर गचर ना है, चल के चाय बनाओ बस। चाय तो ना बनाओ बाद हम। सेल्फी लेत रहे, लेऊ ना देहने आई के कचर कचर करे। दीदी। का भाभी? तनिक गे रहे खेते में धनिया के पाती नोचे। हाँ। तो तोरे भैया के चाय पिए के मन रहा, तनिक बनाए ना पाऊ? असल में ना, भैया के ना पिए के मन रहन चाय। बहुत जड़ात रहा ने, हम इनके भैया भाभी कह देता, तनिक चाय बनाए देती, हमका थोड़ी पता रहन तू खेते गया है। तो ओकर सबका हम बनाए खवबो करी, सब चीज के जुगाड़ो करी, ओकरे बाद काम में काम बढ़ाए रहबू, हैं? बहुत जड़ात रहन, का करी? काहे से हम मनई यही ना, तू मनई यहू। हमका हमरे तो ठंडी लागत ना है। इहो सही कहत यह, लेकिन ससुरे उसुरे में तो करेन के पड़त, जनती नहीं है फिर। अरे हाँ, करे के पड़त, मगर ई ना बा कि तू बैठी बाटू आराम से, हम सारा कामो करी तो तोका रकम रकम बनाए बनाए देबो करी। सथुआ हम बहुत कराई तो रोटी ओटी बेलाई तोहरे। हाँ, रोटी बेला दे तू अमावस पुन्नुआ से, काहे बिना। चला ठीक है, जिन बनावा चले, लेकिन झगड़ा जिन करा भाई। नहीं, बना देती चाहिए, वो काहे के मतलब हम आई बाटे कि गए रहे खेते में धनिया के पाती नोची, मटर नोची, लेके आई ता सोचे रहे निखुन्ना बनौबे। और तू पहले संदेश दवा दू, अपने भैया के जनबे करा तू, जहाँ पहुँचत हैं, जहाँ के लागत है। असल में हमका पता ना रहन खेते गा ना, हम खुदे बना के पी ले होइत फिर। चला ठीक बा, वो मटर लाई, चला छील दे ओका। हम मटर की पूड़ी बनाई ली। ठीक है भाभी, मटर की पूड़ी माँ खाओ के मन कहत रहन, कब्बे से कहवइयो रहे, लेकिन हमके पता ना अबे खेतवा में भया है कि ना सही से। तोका सब जने केतना मया आई, हम देखो ठंडी में बोला ली थे, हम खुद नैहरे ना जाइत, मगर तू सब जने बाटू झगड़े करवासी रहत हो हमेशा। नाही, कौन एमा झगड़ा करे के बात, ये चाय पिए के मन रहन हुआ कहे, हमका थोड़ी पता रहन खेते गा ना, हम कहबे ना करीत फिर। अपने भाई के जानबे करत हूँ, अगर बहनी के तनिको कष्ट होत ना, तुरंत फिर राशन पानी लेके हमरे नैहरे तक चढ़ जात हैं। उ तो सबको भाई होत है बहिनी, बिना जानती नहीं यहाँ फिर मया कितना रहत है। मगर अब मेहरारू कुछ समझे के चाहिए ना, मगर वो समझते ना, इस गुस्सा लागत हमरे। चला, कौनो बात नाहीं ना। चला फिर उठा, मटरिया छील दे, चइया रखे ही है। चला ठीक है, चला छील दे। गैस बहुत दुआर उआर बहारत क्या? असल में ना भाभी खाना बनावत रही, उहे हम कहे बहार ओहार लेई तनी के। हाँ भाई, नैहरे आइन या, यहाँ तो कमवा करबे करबू हींच के। और कैसे तू अबहीं चला आवत है बिना बताए? लिया चले तो का होता है, का बताए का होगा? हमें ठंडी में जाबो अब ना भाई। काहे का? बहुत काम करे के होत हुआ। नहीं हुआ, हमरे अम्मा बाटी में उनका ना ठंडी लागत है, काम करती हैं, पूरा खाना बनवाती हैं, हर चीज करती हैं। दीदी तो हुआ? दीदी गई काल। उन्हों चली गई? तो अपन घर संभारिए कि तो दूसरे घर संभारिए तोरी खान। हम क्या ठंडी में रह ले 10-15 दिन तो अउबे, तू कान के साल बुलाई गया, चला आया ही। बियाह के था भी ना के, ठंडी में तू हियाँ रहबू, तू घर के देखे। घर सब दिन हम ही देखत रही, का हुआ कुछ दिन बने खाए ले का। अपन घर दूसर क्यों ना देखे, देखे तू क्या है। ई बारे हम आए, हम कहिया भाभी हमरे बनवा थी, आराम से बैठे बैठे खाबे, तो चल आए लिया ही जाए कान कहाँ से। आराम से बैठी जाए तो देखत है या, कोयर बाले होबू, दे होबू, गोरू का भार बटोरत या, घास छोला जात होबू। अरे अब नैहरे में ही उतना तो करें, खो बैठ के कतो खाए के न मिले एकदम में। घरे काहे के जान तो कमो बताए ते निकुरो फुलाए बैठ जात। घरे इतना ज्यादा काम परत ना, निकुरा फुलावे के पड़त, केहू कुछ करत ना, अकेले सब करी थे हम। तो अकेले याद का, दुई मेहरारू का हमरे जौन दुई जनी करबू। तोरे दुई मेहरारू रखे की हिम्मत हुआ, रखबे करबे तू। एक और खर्चा अटाई ना पाओ, या चार ठे रख ले। हाँ, तो जो एक ही बात, पूरा काम करे के पड़े, तू बात, ठीक है ना? ऐसा है ना, देवरों को बियाह कर दे, हम अकेले घरे काम कर ना पाऊ, बता देते ही। तो कहाँ से करी बियाह? तोहरे अपने बहनी से कराए दे, दुई बहन हो जाबू ना फिर। नहीं, जरूरी ना बा। तब इनका तू दुकान यहाँ अगुआ उते ना, ना बियाह कराए दे, बियाह कराए दे। का तो हेरबे ना सबके, वो अपने अगुआ चला आई है, इसे बिना केहू बताएन। चला ठीक है, जल्दी चला, तैयार हो। चला ठीक है। हाँ। का सो जीजा? जय राम। जय राम। कब में तू यार पधार देता, तोहरा कौनो टाइम साइम ना रहा, जब देखा मूड़ी उठाए चल दे, हाँ। लिया नहीं जाए क्या? का कहता है? लिया जाए बाटे। भुलाई जा। मतलब हम मेहररुआ अपन भुलाई जी? ना जाइए यार। ना जाबू? बात करत है। हुआँ दारू पी के अउबे, मरबे, पिटबे, के झेले उ? पियब छोड़ दी नए साल से। अरे, उ तो तू पिछले नए साल का कहत रहे। पूछ ले इनसे, लेकिन तब से हइये ना, तब से ही बाटी। भैया, हमके ठंडिया तनिक एक आध महीना रह ले, यहाँ ठंडिया बीत जात जाई, लेकिन आई गेन फिर आना है। अरे, नहीं जाए क्या दीदी, इनका जाए आप है। मतलब हम जाए, हमरे घर ठंडी ना पड़ती है ना? नहीं यार, चाहे पड़त हो चाहे ना, हमसे उसी का मतलब है। हम वहीं रहब, हम घरे न जाब। एक बात बता दी, तोहका रहे बिना हमरे घरे जगी नहीं ने। हम ना, हमरे अम्मा कहे बिना लिया है जी, ना तू टिक जाए। हाँ, तो तोहरे अम्मा कहे, जा अपने अम्मा को नहीं भेज दे, जा। बात करता है। चलते हम रहा, जब तू लिया चलो, जब चलबू तब चलो। इनके अम्मा रे भैया कुछ काम करती ना है, पूरा सारा काम हमें इनके करे के पड़त है। हाँ, तो बुढ़ाई जाए चला, पूरा काम करे घरे के, तू बैठ के कुर्सी लगाए। अरे कुछ तो कर सकत ही। हमर सुना, दहेज दी नहीं हो, कुर्सी लगा के बैठबे करी है। दहेज चुक गवा जौन दहेज, आप तो काम करिए। अरे चुक गवा हो, चाहे जवन हो गया हो, तब तो नहीं जवन आटे बोली निकलत रही, तब तो ये कहा हम गाड़ी ले, दो चक्का ले, तब तो नहीं समझ में आए। चला ठीक है, ऐठा जिन ज्यादा, चलो घरे।